केतने में पाई घरवा बहिनी? का बताई जीजी, यहाँ जब बिहावा ना करत होइत हम, तो जब तिनका के सामान न लेते न ता महंगाई मइहाँ। 4 लाख का हार हुए हमारी। दियत ना यहाँ कुछ दहेजई पूते, खाली लिए जानत है। ना तो ये जानत है कि लड़का वालन का नाय खर्चा हुअत है। अरे लड़कन वालन का कम नाय खर्चा हुअत है जीजी, खाली काहे करात है कि पावत है। अरे तब और का बहिनी, अरे जैसे बिटिया मा खर्चा होत है, वैसे लड़कन मा खर्चा होत है। अरे बिटिया मा दान दहेज दिया था अपने बिटिया ना, तब खर्चा हुअत बाय, और लड़कवन मा नाय खर्चा हुअत बाय। अरे चीज लेके जा, जेवर लेके जा, डाले कपड़ा, हियन तियन वगैरह वगैरह कुल लेके जाए के पड़ता है। नाही जिज्जी, गलत कही तो कहो। काल हुए समधिन हमरे फोन मिला, इतना हमसे झगड़ा करी नहीं ना कि जो जवाब नहीं। अब बहिनी हम का करी नाई, घर के मर्दन से नहीं कहो। अब वो जब कहत बाय कि चीज लेके हम ना आई बाई, त ई काहे कहत है बहिनी? या जीजी, इतना महंगाई बाय, यह एक ठो हरवा बनवाए पायन है हम, न काने बनवाए पायन, न नकनक बनवाए पायन, न माथ बेंदिया बनवाए पायन, न करधन बनवाए पायन, त का एक हरवा लेके जाए देखावे? अब जिज्जी सिलेंडर गैस उधर महंगान है, गल्ला यक नाई है घरे की हुए, पानी बराई जिज्जी कुल मुँह लाई लिए खाए हम्मे। कवन हमरे सरकारी बिल्टी आवत बा जिज्जी कि हमरे कुल पूर्ति उतर जाई। हे बहिनी, गल्लावा कवन बात बाय बहिनी, ले लो 2-4 कुंटल गेहूँ, हमरे न दाम आ जाई तब तक। हाँ, और रही बात या और कुल चीज के अर्तन बर्तन के, तो वहाँ बहिनी थोड़ बहुत व्यवस्था होइ जाई। का करी जिज्जी, दुई दुई तीन तीन बिटिया ना हिनका रे कहिया, आज इनके निपकाई, 2 साल बाद बिटिया नन का निपकाई। अरे कहूँ बिल्टी ना आए आवत है, तब तो कहीं दहिजरे पुतऊ से त काने में ठेठी रहे वल्ला बैठा रहत रहे। पेट निकारे कहूँ इधर पड़ा रहे ढोलियस, कहूँ उधर पड़ा रहे ढोलियस, तब तक काने में जुआँ नाई रेंगत रहा। अब जब चार पाँच इकट्ठे तैयार होइ गया है, तभी अब इनके कला बघरई लाग है। अरे तब तो है ये है बहिनी, अरे यक यका हुए तो कहे रोक ले 2-4 साल, और जब चार चार पाँच पाँच बिटिया हैं, दो दो तीन तीन लड़के हैं, अरे तब हमें काने जुआँ नाई रेंगई चाही। नाही जिज्जी, ये मर्द हुए बिना मरा जात रहे हम यहाँ से कटहु। अब वह हमरे मुँह निकलत है, मर्द हुआ तो तुम्हें कहत नहीं बनत है, दूसर के होत है, अब वसाई के दाई के रख दीत हम, नहीं तो जब तो हम कही कि कहूँ निकरो पैठा, कहूँ दियाखा बिटिया के बियाह गवन, तब तो निकरी जाओ तू, निकरी जा बिटिया पठाई जब राज करो, तो हम मैं कहत रहे। धीरे धीरे जिज्जी महंगाई नहीं आवत ही नहीं, उत्तम मध्यम जवन पावत निबकाई दियो। करम किस्मत होई नौकरी चाकरी वाला आई नहीं तो अपन जवन करम किस्मत रही तवन खइया पिए, कबले महतारी बाप के घरे बैठी रही हैं। अब बहिनी तोरे देवरो जेठा वैसे हैं, नहीं तो जौन मजा लिए वाले हैं कि जौन जवाब नाई। बस यही कहो दादा कि कौनो मेर बिहावा पार होइ जाए तोरे खिया के। कुल गाड़े लायक है जिज्जी, कुल इहाँ मिला नास काटे गाड़े लायक है। जइहा बरछकवा रहा लड़िकवा हमरे, तू से बताई था जिज्जी, सब जने मिलकर आया है, छपरवा हमार गिराए थी। तनकन मने ई ताचे का कवन हुए वो तीरा हुए वो, मने चार मने हमरे दुआरे पावत हम बरछकाई दिए, और तू हमार छपरा उजारे दिया था, का कहिए सब हम्मे? अही रे मोरी मैया, हम आए जाने बहिनी कब के बात हुआ ई। अरे जिज्जी, भिनैना में, भिनैना में नास कटाऊ, एत्ता तत्ता मुँह में दस खोस खोस पहुँचे आई के सब है। अब बहिनी हम उठन वहाँ दुआरवा लीपत रहन, हम चला लीप ली सुखान ना है, जौने जवाई के सब तक कुचर पुचर हुई वही मैया। अब हिया जिज्जी हम बहिनी देखेन हमरे तो काटो खून नाई। तब बहिनी, तब का जिज्जी, हे बहिनी, हम चिल्लाने हमके हुआ दौरा हुआ दौरा हुआ, यहाँ के सब इधर उजारिया दिया थे घरा भर। तो हमरे लड़कवा निकरा दोनों तीनों, और वही निकरे। तैन काहे हो का, ई का करे जाता हो? बहिनी, ले बल्लम लाठी ले ले, आगे फरका पूरा उजाड़ डारिन हमार नास कटौ दलिद्दर हो। जब हम निकरेन बहिनी धोती कोचन, अब लागेन गरियावे। बहिन महतारी यक्कम नाई छोड़ेन हम केहू के। तब जाई तनी भर पीछे परे कि मेहरारू मामला हुए, जिन कहूँ बाझ जाबे, त जिंदगी भर जेल कटबे हम, जेले रोटी खाबे, तब पीछे रह जाई। हम कह दिहन, हम कहने केहू जने किनारे आयो ना, पहले मर्द से अपने लड़कन से कह दिहन, केहू जने किनारे आयो ना, इन्हें सबका तो हम देखब। तब बहिनी तू बड़ी हिम्मती हो, हम तो चार मर्दन का देख ली तो हमारे तो काटो तो खून नहीं, हम मरीन जाई वैसे डर के मारा। का करी जीजी, हिम्मती रहन ना, यही घरा आए के सब बनाए दीन हिम्मती हम मैं। हाँ, नहीं तो हमार कहूँ बोले का औकात नहीं पड़त रहा, चार मर्दन बीचन मैया, हमारे घर का परिवार यह में नहीं है। हमरे नैहरे जिज्जी मजाल नाय है कि चार मनई खड़ा हुआ तब बिटिया ने निकर के बहिरा चली जाए। मार दिया गोड़हरा टूटी जाए तुरंत ही नहीं। वही घर के बिटिया हुई हम। दांते तरे उंगली नीचे का कहा जाता है, दांते के बीच में रहत रहे हमरे सभे। दांते बीच में रहत रही तभी मेरे बन जा रही हूँ। जो कहूँ दांते के बहिरे रहती तो पत्ती चकती लगाई देती हूँ। तब बहिनी उ तो हइये है दादा, तोहरे सबके एतना का संस्कारी मिली, तोहर बहिनियो आए रही देखे ना, बोले बहिनी नाय जानत हिन, जान परता है। तब जिज्जी हमार बहिन बोले नाय जानत ही कि जानत हुए। कहन ना है, तोरे मझिलू बियाहवा कराए दिया हम, लेकिन तोहरे घर वाले सांसा के कान नाय देते। ओही रे मोर मैया, हमारा निकासी करवाए दे हैं। अरे ठीक है, जहाँ हुए तहाँ राज करे, कौन जरूरी एक्के गाँव दोनों जनी होई जाओ। मरबो गमुआ उजार देबो। का कही जिज्जी? कुछ नहीं बहिनी, हम कहने इकट्ठे होई जाबो दोनों जनी। तू नहीं खत्ती तरसबो, वही तुम्हें खत्ती तरसी है। बहिरे निकरबे ना करबो क्यों? हाँ जिज्जी, वही से हम कहन जहाँ भैया मन कहे तहाँ करो। या जिज्जी आज के दौर कराए दी, काल के दौर कोनो बात ना बनाए। या नहीं तो यह हुआ कि कराई ना बड़की बहिनी हमारे। तब बहिनी वो तो हइये है। वह वाला हाल है बहिनी, पानी पियो छान के, बात बोलो जान के। तब जिज्जी, हमार जिज्जी यही से नहीं, हम दुइ दुइ तीन तीन देवरान जेठान हैं, राम जे कही थे, केहू के लगे हम जल्दी बैठी ना है। ए बहिनी, चमार जबान में कहूँ कुछ निकरी न गवा जाओ, या आग लगौनी यही में ना ही सब है। जवन में आई कहीं के जवने जवाब ना आए। कालिन से नहीं आगे पीछे, आगे न पीछे दीदी मेड़रात ही ना हमरे। कि कहि दे हरवा देखाई दिए, कहि दे आओ देख लियो। का है कहि दे जीजी, तोहरे से का नैहरे से इतना सामान आ जात है। लुकवाई लुकवाई बहिनी हमरे टोला भरे में दे हैं हमसे। तहार सगी लगी हम होई कि टोला वाले हुए हैं? गलत कही तो कहा जीजी, गलत कही तो बत्ती जूता मारे हमार जीजी। अरे नाही बहिनी। त तू अगुवारत हो कि एकरे ना तोहे बड़ी बड़कवा जुअरी हम। काहे जुअरी जीजी तोहे हम बड़ी बड़कवा? काल के दौर जब तू हमें छोट छोटकवा जुअरत होती हो, त आज के दौर हम तोहे बड़ी बड़कवा जुअर देते हैं। लेकिन जब तू करनी ना कि हाँ हो जीजी, कि तब यह हुआ था कि तब बड़ा मनई बड्ढारा करें पुते बिटियन का, कि तब छोट करें। और बड़कनू ना रहे, दुबई रहे जीजी, ना आए बड़कनू, हैं? तब ये ना करी बड्ढारा। हुआ कि असो मेहरारू बलाए लेके आइन बड्ढारा किन। जीजी हमार फर्ज होत रहा करे कहिया कि तहा उनके कैसे मेहरारू होत रहा, गलत कही तो कहा जीजी। यही बात का जीजी हमें इतना खरस्टक रहा है कि तुमसे का कही हम। नाय बनी गलत किहिन ना, वही लागे बनी सब मुही मुहा करत रहा हो, लेकिन तो क्यों कुछ कहा नाय रहा। अब बताओ हाल। अब यह के दौर जब तू सोचो कि तुम्हें जुअर ले तो कौना करिया जा रही कि हम जुअरी। कब्भौ ना जुअरब जीजी, सात जनम मा ना जुअरब इन्हें सबका हम। बोले जीजी, वो देखो चुप्पा चुप्पा के सावत ही। बहिनी, यही मारा ये आइन ही कि जौने हम इन्हें बलाई देखाई दी। लेकिन तो जीजी हम भला देखाई बनाई के, कौनो जमाना में ना है। सही करते बहिनी, ना देखाओ, कुछ ना देखाओ, सुनाओ। ठीक है बा जीजी, रख दी ना, तो आप जब वही आएंगे देखने, तो वह हमें मारिन डरी है। ठीक बहिनी, जाओ रख दे, जाइए मुँह हटाए वटाए दी, बहुत देर होइगा भैंसियन का बांधे में।